बड़ा दिन होइ ग रहा बहिनी दीदी लोग, हम सोहना नाहीं खाए रहन। आ मोटकी से कहन मोटकी बनाओ, और मोटकी जैसे बनाए धरिस, जैसे हम बहिनी उठा के लइके आयन, तल वल के जैसे धरिस लइके आयन बैठन, आ मोटकी कहत वही बूढ़ा कुल लइके चली गई। अब आज हम पूरा सोहना खाए बिना नाहीं रहब, पूरा सोहना खाई लेब आज। बहुत दिन से मन कहत है, बहुत दिन से मन कहत है। बहुत बढ़िया सुगंध आवत है, लागत है मोटकी बड़ा नीक बनाए है। एक ठो खाएन बड़ा नीक लाग। अब जल्दी जल्दी पूरा खाई, नहीं अब कौनो ना कौनो आए पहुँच जइहैं भतार काटिन लोग। अब मोटकी बड़ा नीक सोहिना बनावत ही, खाए में एकदम से बहुत नीक लाग, बहुत नीक लाग। ऐसे सोहिना पाई त हम रोजे खाई। अरे दादा, पेटवा काहे घुड़घुड़ाए लाग हमार? अब घुड़घुड़ाए चाहे पुड़घुड़ाए, पूरा बिना खाए उठब नाहीं। पूरा सोहिना खाए खतम कइ दिहन। आह, पेटवा बहुत तेज पिराए लाग, पता नाहीं काहे, काव डाले रही सोहिना में दादा। ओह, लागत बहुत तेज दर्द होए लाग। बहरे जाए परी का? अरे मोटकी, ए मोटकी। आ कौनो भतार काटिन नाहीं सुनत है कि ला जाई सुन ली बूढ़ा के पेट पिरात है। अरे दादा, डिब्बो नाहीं मिलत है, पता नाहीं कहाँ कलुआ धई दीस। कब से हेरित है, डिब्बा नाहीं मिलत है, बताओ। कौनो देखातो नाहीं कि लाओ जाई हेर के दे दी। आह, बहुत तेज दर्द होए लाग। अरे कलुआ, ए कलुआ, कहाँ मर गए रे? सुनात नाहीं तोरे, कब से बोलाइत है। का हुआ दादी अम्मा, का बोलावत हियो? अरे दहिजरी के पुतऊ, डिब्बवा कहाँ बहाई दिहो? कब से हम एहार ओहार से हेरित है, मिलत नाहीं है। आय, हमें जाए के परी लागत है बहरे, और डिब्बा हेरित है कब से, ई नाहीं सुनात है कि लाओ जाई दे दी। हम नाहीं जानित दादी अम्मा, हमरे ऊपर काहे गुस्साई परत हियो? हम थोड़ी जाइत है डिब्बा लेके, हम तो शौचालय में चला जाइत है। अब पता नहीं कहाँ डिब्बा है, तो तू हमरे ऊपर गुस्साई परत हियो। मोटकी, दखिनहिया, ए ललकी, कुल बहिर होइ गयो, कौनो नाहीं सुनत, कौनो ठेठी पेल लियो का? अरे का हुआ सासू अम्मा, का चिल्लात हियो? अरे कब से बोलाइत है तोनन के, सुनात नाहीं का, बहिर होइ गयो है? हाँ, हमार पेट पिरात है, मैं बहिरे जाए के है, डिब्बा हेरित है कब से, आ डिब्बा कहाँ बहाई दिहो, नाहीं मिलत है। ए, हम का जानी डिब्बा उब्बा कहाँ बाय, हमसे पूछत हियो। शौचालय बना है तो कोनो जरूरी है बहरे जाए का? देख मोटकी, देख मोटकी, हम शौचालय उचालय में नाहीं जाइत है, तो हम शौचालय में नाहीं जाए पाइब। ते काम कर, जल्दी से डिब्बा हेर के लेके आओ, हम बहरे जाबे। अरे अम्मा, जानियो नाहीं, आ डिब्बा सुखिया भैया लेके गए रहे, आ वहीं अपने मंडिलवा पिछोरा बहाए है, जा वहीं से ले लियो। आ देखे थे बहिनी भैया लोग, ये बूढ़ा मारो कम नाहीं है। आ सोहिना जैसे तड़के धरन, आ जैसे आई पूरा उठा के लेके भाग गए बहरे। आ बैठ के पूरा सोहिना खाई गई, तब पेट न पिराई तो और का होई? तब पेट पिरात है, तब अब बहरे जाए के तो सबका ऊपर भड़की हैं, तब जाती नाहीं। देखा थी बड़की जिज्जी, हमरे तो हँसी लागत है इनके चाल पा। अब ये पूरा सोहिना खाई गई, तो इनका पेट खराब है, तई नाहीं कि ला जे शौचालय में बैठ जाई, अब ये ना बहरे जाए के है।